नौटंकी नाहीं, सही कहत है, हमार मूड़ पिरात। ते काउ सही कहत है? काउ सही कहत है तै? हैं? का अब हमार मूड़ देह पिरात है, तू हमसे झगड़ा करबा का? मूड़ देह पिरात है? अब ले पूरा गाँव जौनो घर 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 नाच के आऊ है। पूरा गाँव चक्कर मारी भऊ। ये ने का बताई, जवन खेलान खेलत हैं, दिमाग खराब होइ जात है। जवन दिन मैच लगाइ देब, ओह दिन बल्लवा न उठे न कर सभी के। साँप सूँघ जाए बल्ला पे। और जवन दिन मैच न लगाई, मालूम दे त आन्ही आए, पीट के बहाइ दे छक्का चौका। ये विकेट ना ले पावत हैं। का भैया? अरे का दिन भैया? एमे का देखत है? है, तनी गेम खेलत है, ड्रीम इलेवन वाला मजा लेत है तनी। तहूँ राजू जुआ सट्टा वाला काम करे सीखी गए है। हैं? अरे उतना ना लगाए पैसा कौड़ी, फ्री वाला खेलित, खाली टाइम पास। अच्छा, टाइम पास है। ए, संभार के खेलित है, और का जौनो माने झोंकम झोंक थोड़ी रहत है। और बतावा? और ठीक है बा, अपन बतावा। अरे तो आज रामलीला है, अइबा देखे कि ना? का बात करत है, रामलीला चालू आजू से? हाँ, आजू से चालू है भाई साहब। अरे बप्पा रे बप्पा, भगवान कसम भैया, आज हम जान ना सोचत रहे कब रामलीला चालू होए, कब रामलीला चालू होए, एकदम जान ला छपटियात रहे। नहीं, आजू से चालू। चालू होइ गए ना? हाँ। अभी बतावा, सुपुनखा वाला पठवा लेबा कि नहीं? अरे भाई, वही तैयारी में तो एकदम लीन बा है सरवा। हाँ, इतना तैयारी करते हैं ना, हमका ऐसा एक नंबर का रामलीला हो जाए सुपुनखा वाला। अरे भैकड़ा, तहार सुपुनखा के पाठ कसम से ना एकदम मजा आ जात। अब जब पहुँचा था राम लक्ष्मण के लगे, जब एकदम ऐसे सोहराए सोहराए, जब ऐसे ऐसे करत है ना, अरे जियरा एकदम गदगद हो जात है यार। मतलब निक लागत है। हैं? हाँ? अब जब वो नखिया काटत है लक्ष्मण, तब ऐसा करत है ना, तब वो थोड़ा सा बुरा लागत है। काश तनकी और देर तक छेड़े रहतिन सुपनखा त मजा आवत। हाँ? हाँ। मतलब स्टोरी हमार जमत है। अब खूब नचबा करत तू ठुमुक ठुमुक हो, जब माने पटावत होने से खूब नाचत तू एकदम। मतलब देखे में निक लागित है, हाँ? लेकिन ये इस साल कुछ कमजोर लगबे। का भा? है, ये जौन पेटवा निकल गया, ऐसा लागे सुपुनखा जौन हो गए पेट से है। अब का करी भाई साहब, हाँ? अब निकली के तो कभी का कह सकी था? चला सही बा, कौनो दिक्कत ना हो गए भाई, थोड़ा जौन दिक्कत होए नाचे ओचे में। हाँ भाई, दिक्कत होबे करे। हाँ। तो आया देखा ही, इस साल नचनियो एक एक नंबर का ही है। हाँ? हाँ। अरे बप्पा, बप्पा, अगले साल वाला नचनिया भाई साहब ना ऐसा लागे जैसे मेहरारू। हाँ, ई बात सही कहा। और जान ला कि ऐसा एक दइया जब ना गर्दनवा जब मटकाए से ना एकदम, अरे हम तो कहे बार गजब ऐसे करते। शरीरिया ना हिलत रही, खाली ओकर मुड़िया जैसे नागिन हर भर के रही। हमसे रही नाई जाने, चला गए पंडाले में अंदर। हम कहे, "देखी मेहररुआ त नाई है।" अब जाए के माने ऐसे झाँक झाँक देखत है जौन हउए। झाँकत है ओकर? हाँ। हाँ। तब के कहो, "तू मेहरारू हो मनई?" तब कहत, "का राजा जी?" तब भाई जब आवाज जौन हउए माने अंदर बोला, अब बाहरे गावत रहा, पतील आवाज रही, अंदर बोला मनई कि नाई, तुरंते हम एक दो तीन होले, हम के तू सरवा मनई हउए यार। तो वही ना, जितना लवंडा आवत है ना, खाली नचनियो के चक्कर में आवत है। अरे भाई बहुत गजब नाचत है, लेकिन मजा आ जात है। हाँ, यहीं तक सारे अंदरवा आए, सर सर सारे फोटो खींचत है। भाई खिंचबई करी ना, अरे यार, एक काम गड़बड़ाई गया। का बा? आजू से रामलीला चालू, हम भुलाए गए रहे, 2-3 घंटा सो ले रहा, तो रात भर आनंद लेते। ना भैया, 2-3 घंटा सोए के आराम कर लेबा, तो रात भर देखा जागे ही होए भाई। हाँ। हाँ? एक काम करा, अब तू चला, हम ही लागे सो ले भाई, आज बहुत बढ़िया करा, बताए दिए। अब सोए 2 घंटा लगातार, एकरे बाद उठब गए रामलीला में सीधा। ई कहत रहे कि रामलीलवा देखा आवत है कि औरो कुछ? देखा भाई साहब, माने अब पोल खोले वाला काम करत है और कुछ नहीं। अब भाई पहुँचे के बाद तो जौन हम तो एक ही काम करे जाने, सही बताई देते, हम हई नंबर 1 के भुक्खड़। हाँ। हाँ। अब भाई सब जात हैं अपन रामलीला देखे और सब जौन है भाई जात होही। हाँ। लेकिन हम पहुँचे के बाद जब वहाँ जलेबी छनत रहत, मेला लगा रहत ना, हम तो जब तक रामलीला देखी थे ना, वह तहार वाला पाठ देखब, एकरे बाद वह जलेबी, वह समोसा, छान फूक के एकदम मस्त। तब रामलीलवा देखे आवा से कबो इनाम उनाम दे देवा करा भाई, तोहार नाम एको दाईं बोलात ना, तबे कहे भाई, देखा बुरा जिन माना। हाँ, तब ई मालूम पड़त कि उमेश भैया ना आयन का रामलीला देखा है। चला अच्छा दिन परे देबे। अच्छा, ई कहा था, ई कक्का कहाँ गए? अरे कक्का के बात जिन करा, कक्का एक नंबर के ललचहा हैन, एह दुआरे ओह दुआरे मांगत खात रहत हैन जौन हम का जाना। कहते हम ललचहा है? अरे? तै ललचा, इहो ललचा, अरे? तोर मेहरारू ललचा, सारे हम ललचा नहीं, तै ललचा है। नाम लिया शैतान। सबसे बड़ा ललचा दोनों मिला है। पागल, सारे ललचा तो नहीं है। ललचा नहीं है? हाँ। ललचा नहीं है? ललचा हम है? हैं? ललचा तै है, ललचा उलचा हम ना है। अब भाई साहब जाने, एक ठे आए रहा आइसक्रीम वाला। अच्छा। आइसक्रीम वाला आए रहा, तो एक ठे मेहरारू रही जौन हउ ने, उ अपन दुलहिन ने, हाँ। ते माने उ चाट के जौन हउ आइसक्रीम वाला दोनों फेंक देहस, एक खड़ा होके लखत रहन। लखत रहन, जैसे उ गइन ना, गयन भाई, दौड़त दौड़त गयन, खरबर, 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 खरबर। गयन तो ना उठाए के ना। अरे राम रे। चाटा चालू कर दिए। ते देखत रहे का? ताऊ सारे ललचाए तबे देखत रहे ने, ते देखत तबे ललचात रहे। हम ललचा ना, हम ले खात रहे, खात रहे तो जब दोनों चाटत रहे तो हम खात रहे हैं। जे देखत हुए ललचा रहा था। और एक और जानत है? ललचाते नंबर एक है, ललचा। एक बात और जानत है? एक दिन आइ गए रिश्तेदार, आए रहन हमरे मम्मा उम्मा ने। हाँ, हाँ, हाँ। अब भाई आधा किलो मिठाई ले आए रहन। वो तो लिए बे करिए। आधा किलो मिठाई ले आए रहन। अब भाई मिठाई सब खाए गए, मिठाई खाए गए, डिब्बा एकदम साफ होइ गए ना। एकरे बाद हम जौन हो कहत ही, "कहाँ गएन कक्का, कहाँ गएन कक्का, कहाँ गएन?" अब घरे में गए ना, ते भाई जौन हो डिब्बा लेके जौन हो सीरा चाट रहा है। हाँ। कहत है ना ललचाई नहीं है। ए राजू, बुढ़ाए गया, कम से कम जो लाज शरम जो तो खाए के रहे, कह दिले ये। और सबसे ज्यादा खाबे करत है ना। हाँ। और का, सबसे ज्यादा भाई केहू आइ जाए ना, तो आधा ही खाए जाए, चाहे मिठाई रहे, चाहे बिस्कुट। तोर मेहरारू ना खाते, तोर ना खाता, हम अकेला खात कुल। हाँ, ललचाता ये, ललचा तोर मेहरारू, ललचा हम हुए, कुल ललचा अपने घरे में, कुल ललचा। तू सबसे ज्यादा ललचा, हम कब खाई थे? तो ही ललचा है। तै ना खाते? तू ललचा है। हाँ? एक काम अच्छा सुन, जाए भैंस गोरू बांध दे, हम जाती फलाने घर देखवारी आवत हन। का करे? मजे मीठा उठाए आवे, खाए में मजा आए। हाँ, देखा, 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 देख ले, देख ले। बांध दे। हाँ, देख, ए, जा, दोनों चाट ले आओ, सीरा उरा फिर। देखा? तो जाना, चला, हम चलत है, तनिका आराम कर ले, आया रात में देखा। चला, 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 2 घंटा सोई जौन हो, एकरे बाद तुरंत अपन आया जरूर, हाँ? हाँ। तनिका उ इनाम उनाम लिहे आया। चला, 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 चला। तनी बोलाई ओके, देखी पैसा वैसा बा कि नहीं। ए, कहाँ गए रे? तई यहाँ आवते। अरे सुनात ना हौ? हाँ। का? ए राव, बैठ, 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 बैठ। का? कैसन ना ढील लागत है? का है? बोला, का बोलाया है? अरे, ते पैसा दे। पैसा का दे? हमार मूड़ बहुत पिरात, हमार पेट पिरात, हमरे बुखार हो गइल, हमार पैर वैर में बहुत दर्द बाटे, हमका ले चला दवाई के, पैसा का करबा तू? ये कौन नौटंकी है रे? नौटंकी नहीं, सही कहते, हमार बहुत तेज मूड़ पिरात, बहुत तेज, फाट जाए अब तब लाग बाटे। ज्यादा नौटंकी दिखाइबे ते? नौटंकी नहीं, सही कहत है, हमार मूड़ पिरात। ते काउ सही कहत है? काउ सही कहत है ते? हैं? का अब हमार मूड़ दे पिरात है, तू हमसे झगड़ा करबा का? मूड़ दे पिरात है? अब ले पूरा गाँव जौन घर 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 नाच के आऊ है, पूरा गाँव चक्कर मारी भऊ। तब ना पिरात रहा? नहीं, तब ना पिरात रहा, वहीं तुरंते पिराई लग। अब तुरंते पिराई लग, जौन हम पैसवा मांगे। नहीं। पैसवा के ना तो तोहार पिराई लग। ऐसन बात नहीं ना, पैसा ना। ऐसा नहीं बात बा। घूमत रहबू, मस्त रहबू, कतौ आवे जाए खोए अपना जाबू, और जब पैसा कौड़ी मांगब तो खाली है एक काम, पिरात बा, पिरात बा, कुल पिरात है, पिरात है। हमार देखा तबीयत सही नहीं ना, हमका लिए चला दवाई के, फिर बाद में पैसा ले। अच्छा, हाँ, पिरात ना? हाँ। मूड़ पिरात है? बहुत तेज मूड़, अब तब लागबा फाट जाए। पेट पिरात है? हाँ। हाँ? हाथ गोड़ पिरात है? हाँ। बुखार भा है? हाँ। पेटवा ज्यादा पिरात है? बहुत तेज। पेटवा में कुछ दिक्कत तो ना हो ने? नहीं, नहीं, बस दर्द होता है। अच्छा, ठीक। अब आज तोहे ले चलब बंगलिया की, आज दवाई देवाई अब तोहे। हाँ, दवाई देवाई दे। बंगलिया के ले चलब, जौन फर्स्ट क्लास आला वाला लगाए, चारों ओर चेक करे, एकरे बाद जान तू का करत बंगलिया। बंगलिया इतना बढ़िया दवाई देत है ना, तुरंत जेके देत ओके चंगा। अच्छा। पहिले पहुँचते ही मान ना, अगर बुखार भवा, बुखार तोरे भवा ना, जेकरे बुखार भरा था ना, तुरंत चार पांच सुई एकदम खचाखच, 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 खचाखच। नहीं। ऐसे लगावत बंगलिया, और क्षण भरे में तुरंत आराम। नहीं, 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 हमार देखा तबीयत ठीक बा। आओ, सुन, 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 सुन। नहीं, पेट पिरात है ना, पेट पिरात है ना? नहीं पिरात। पहले सुन बार बतिया, नहीं, हमार नहीं पिरात है ना। कात रहे भाई ने? नहीं, पिरात रहा, पिरात रहा, तब अब नहीं पिरात, हम ना जाबे बंगाली के यहाँ। हाँ? हम ना जाबे, पैसे चाहे ना? जो लिया पैसा। कितना चाहे? 30 रुपये। बस 30 रुपये ना? हाँ। ठीक है। पिरियात, पिरियात है। तो हमसे तो चलबू, तोसे हम चार जऊ आगे है। आवा, पैसा मांगत है, पिरियात, पिरियात। अब सुई के नाम ले ले, खचा खच काथे ना, तुरंत, तुरंत आराम हो, तुरंत। आवा।